का करे तू बैठ गेलू आराम करे? खाई का थरी भैंस हो चली जात है, काम ना करी। अरे बहिनी, ते अकेले कितना लगावत रे? का करी, तू लवंडिया बाजी करत है और अपने मेहरारू से हीरोइन बनावा चाहे गुंडा बनावा, हमसे का लेना देना? ठीक बा? और तू सरऊ अपन खटिया ना, हाँ। गाय डाल। हाँ, तो जो। चला, चली। इतना सुंदर बाड़ा हो जान, सहेलियो तोह पे मरे जान, इतना सुंदर बाड़ा ये जान। ए भाभी। का हो? दिन भर रील्से बनइबू वीडियो? देखा, हमरे जितना हमका गाली देवे, गाली दे देवा करा, हम जब वीडियो बनावे बैठी ना तो मत गरियावा करा, हमका बहुत दुख लागत। तो गरियाए है? गरियावा चाहे जवन भी, कुछ तो कहलू, हाँ। चला खेते में संडा बैठावे। अरे मोरी माई हो, हम तोके खेते में जाए वाली लागत है? अपने नैहरे रहे, कबो आम बगीचा में तोड़े ना गए, और तोहरे खेते हम जाए? भैया कहाँ गए हैं? अच्छा। भैया तोहर पता नहीं कहाँ गए, चूल्ही में। चलबू ना खेते में? नहीं, हम न जाब। ई बतावा, जौन इतना इतना चावलवा हुरत हो। हे देखा, खाए के समझी, एकर मतलब ई ना कि हम खेते में काम करे जाई। उतना मनसेधू कमात हैं। बहुत कमात हैं भैया की? नहीं, जा उधर बैठावा। हमरे ऐस बाटे। तू सीख ले, तोके जाए के बा आन के घरे, ठीक है ना? तू जाके सीख ला। तू सीख के आए बाटू नैहरे से। और का सीख के आए? रील्स बनावे, रील्स बनाई ले। रील्स बनाई के ताजमहल बनवाई देबू। चुप मार के गइलू कि तू हमसे झगड़ा करबू बैठ के? हम ना जाब त का कर लेबू, का कइ लेबू हो? ना जाबू? नहीं, ना जाब। ठीक बा, जिन जा। हुरू अब एक एक थरिया। हाँ, जैसे परोसे लू ना, यही रोटी से। इतना ओल्हा, चावले ओल्हात है। नरम हाथ है ना, यही से घोट जाई थी सीधे। नरम रहत है। का करे तू बैठ गेलू आराम करे? खाई का थरी भैंस हो चली जात है, काम ना करे। ए, का कहलू हो तू हमके? चलबू कि ना? लास्ट बार पूछत है। हम न जाब त न जाब। वैसे हमार किस्मत फूट गेले, एक ले हम राजा घरे के बिटिया रहे, कभौ ना हम खेते में लात गोड़ धरे रहे, और यहाँ आके हमार बाप जौन ना तो देखाता है हम बियाह कर दे हैं। कितना राजवाड़न की बिटिया हो। अच्छा, चुप मार के चली जा, जानू कि ना, हमका तोहार बोली तनको ना सोहात। सोचे थे ना रील्स बना के कुछ बनाए दही, घर दुआर बनवाए दही, अच्छे से रहन सहन, बाकी ये खेते में रोपवावे जाते हैं, हम नहीं जाए, जानू कि ना। पता नहीं बनैबू बिगड़बू कि लेके गुल हो जाबू। अरे तोरे भैया से नीक मिले ना तो हम उड़िए जाब, काहे से हमें झोपड़ी में रहे के नाहीं बा। हमरे भैया ला वैसो ना रहू। अच्छा। भले अपने ऊपर घमंड करा। अच्छा, अच्छा। तोरे मुँहे लागब। तोहार भैया के मुँह बहुत नीक बा। इससे अच्छा जाई अपन। उनके नियर तो पचहत्तर से लड़का हमरे आगे पीछे दौड़त रहे। जा, हम ना जाब। रील्स बनाई। आके पूरा मूड हमार खराब कर देली। ननद है, ननद के नाम पे कलंक है। मन करला इनके तोड़ के चूल्हे में झोंक दें, लकड़ी नहीं रहे। कान के कर देली। हाँ। ऐसन भौजाई भगवान केहू के न दें, जे काम की। पानी खोले है जना, इतना होई जे छोड़ से घे बा और लगावे के और तो बाकी कुल लगा। चलिए, लगाई नाई होगे, तनी से बचा बाटे, कुल तो लगाई नाई बाटे। रील्स बनावे, एक जब चली जावे ना, तब उनके समझ में आई। जाके अपन हम लगाई। लगाई देखे, नालायक भाई बाटे, उहो मेहररुआ सुनत है अपनी। अरे बहिनी, ते अकेले कितना लगावत रे? का करी, तू लवंडिया बाजी करत है और अपने मेहरारू से ना खाली पावत है, अकेले ना लगाई तो दुकेले लगाई। अकेले का करत बा उ भैंसिया? भौजी आए बाटे न, काम वाम न करी हैं। काम काहे ना करी? काम उनकर आज माई करिए। चल रहा देता हूँ लगाओ, चल। चल अब खाली भैंसिया जौन चार थरिया लील रही है, जौन लील के जौन बस खाली जौन अब गचर गचर ऊपर कर, चल अब। कहाँ जब लगाई नहीं का चली? अरे चल, लगाए तो नहीं भी, जौन ना। का झगड़ा कर बरा है देता ना। झगड़ा काहे ना करी रे? ते अकेले खट के जान देते जौन, भाई तो समझा ना सकत अपने माई के जौन आला है, बैठ खाली चार थरिया लील है जौन, चल। खाबो करत ही इतना इतना हाँ। चावल। आयन, भाई साहब सारा खाली हाथी माई खाई। चलता। पता न कहाँ है। चल देखी। ए भैया। का? पहले सुना। हाँ। एक बात कही? का, बोला? तोहरा मेहरारू आ जइहैं तब तुहूँ ऐसे करबा। अरे अब पगली, जब तक हमार मेहरारू आई तब तक तोर विदाई कइ दे, समझी? चल, बड़की जौन नवा बिटिया भल है, हरदम मार बहिन। का गुंगनियर बैठे ले या, कुछ कहत रहला, कहता ना। अरे देखत है यार, बड़ी सुंदर लागत है तू। बात है ना? करबा का? चली हमने कहीं घूमी आज। हाँ, आज मन कहता जाए कि ना होटल में कुछ खाए के। होटल चल जाए? हाँ, चटपटा खाए के मन कहता। हाँ। का खाबू? उहै चिकन उकन, बिरयानी, चिकन हाँ, बिरयानी। चला एकदम। ए चटपटक माई, जवन चटपटे चाटत रहबू कि खेतवा में के करी? तोहार नानी आई करी? अरे हम चाटे के तोहार का फाटा था? हमार का फाटा? बोलत है। बहिन हमार अकेला खाता का? चार चार थरिया त ले ले तू। अरे? अच्छा, बड़ी बहिनी के मैं घरे बने थे, अब देखे देवे कोई तो ना निकली। नहीं, तो तोहार, बड़के भैया दे। तोहार भैया आई देइहैं। ए भैया, ए, कुल छोड़ा, कैसे गुटुर गुटुर सुनत है अरे, नागेश? एकदम बरदे रह गया, समझा ना सकत है। हाँ? खाली जवन गचर गचर बोला थी जवन, अदर तो हूँ एकदम खटिए। के के निहारत है हो तू? के के निहारत? के के निहारत है? अकेले ही खाता है? हाँ। अकेले ही खाता जवन। और का? आज के बाद ना अलगे जवन हम लोग बनावा खा, अलगे बनाई खा। हम चाहते हैं, चाहते हैं। हाँ। हाँ। और सारे तै कुछ बोलबे, साले गुम हो गया है। तो चूतिया। अबे सारे ही कहते हैं ना, हमार मेरा कुछ करो ही नहीं, ठीक है? कुछ करे तो सारी नहीं करी। ताही कुछ कर, उ न करी तो, जवन ए भैया, झगड़ा मत करा। क्या हो जाएंगे ना? हाँ। खाए भी तो मर जाएंगे, हमें लगा अरे जा, जा, उधर जा, हमारे पैसा आवे लगल बा। वहाँ देखते हैं, मेरा रुपया बा हीरा। हीरा तलब डाली में डाल के खा गया जवन है। हीरा है तो हाँ। काटा ले। जा, पहले चला नंबर चुम्मा। आपन भैया सुन ले। का हो? अब ना रोपब, ना निराई धान का। कहाँ ना निराई? ना करब। ये बैठ के खाना बनाई। अरे और दहेज ताला मार के रख दी। जो लेके जानी नहीं। खाई आराम से। तू नेक करे हो करन से हट गया। आ जाइए। हमने इन लोग का बकबक सुने से अच्छा चला, आ जाई। आजा। हाँ? इधर खटिया पे चला, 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 चला। हम खरीदे हैं। इतना कपारे चढ़ाए बाटे ना, अघाई जाबे। ए, भाई कुछ ना अघा। खटिया पर से उतरा। जब ना कुछ करबा धरबा त हमार खटिया ना अरे वो देखा था ब्रूस ली की बहिन हमारी है, बड़ी तो तोड़ नहीं। समझे? उतरबे उनके ऐसा मुँह तोड़वैया। अब ए, उठे चलाओ। उतर। ए, चला। अरे। देखा सारे के। उतर हमार खटिया में। अबे ना उतर सारे। खटिया में खरीदे। ए, उठा चला, हम तो ये जग ना सुनाई हमसे। हाँ, जा, जा, जा। अब ना, अब जाती अपने भाई लेकर परदेस। हाँ। ठीक है? एक ले आइए ना हीरोइन, हीरोइन, हीरोइन। हाँ, हीरोइन, हाँ। हीरोइन बनावा चाहे गुंडा बनावा, हमसे का लेना देना। गुंडा? और तू सरऊ अपन खटिया ना, हाँ। डाइन डाल। हाँ, तो जो। चला, चली। चला। चला, नहीं तो। देखा कैसे लड़त हन दोनों। का करबा भैया, लेकिन सब काऊ कही गुस्साई चला गए। गुस्साई चला गए। बड़की जाए दा। अरे उ जौन उनका नानी है ना, वो चढ़ाए बढ़ाए हैं उन्हें सरऊ के। मोटकू भैंसऊ का करत हैं, कुछ करते हैं ना, काऊ खींगे लिया जाइए। पढ़े लिखे हैं ये ना है, लिया जाए। जाते हैं काहे? भाग के फिर एक हफ्ता में आई हैं, जाए दा, टेंशन मत ला। जाए दा, अब कौनो काम धंधा करी जिन, अब बनावे न चार थरिये जाई निकाल के, दू थरिये चोराई दी, दू थरिये हमने के ले आई खाए बदे। हाँ। ठीक। पानी ले आई तो है? पानी, हाँ, जा लेके आओ पानी वानी। चल अच्छा, खाए पी ले, अब जाए दे, छोड़ा। गए तो गए। अइबे करी। ए भाई, चला जल्दी।